लिया अम्मा, आइ गई तहार दूनो नतिनी है। हाँ, वनही सबका तो जरूरत रहा। हाँ, दुई भवानी माई चली आई, सोचे हम लड़का होइ जाए, और आइ गई अइया लोग दूनो जनी। हाँ, नहीं करे, एक ठो तो बेटवा होइ गया हुआ, एक ठो महारानी आइ जाती तो कौनो बात नहीं रहा, अब दू दू ठो आइ गई। हे भगवान, हाँ, नहीं के एक ठो अभी हमरे बियाह शादी करे के पड़ा रहा, और एनहु सब आइ गई मूड़ी के भार, दुई जनी। अब वही हमें का करे के बाटे, हाँ, उनका बाप महतारी हम निपकइहैं, का करे खाए, हमें थोड़ी ना निपकावे खाए, जा वहीं जहन्नम में जाए। अम्मा का भय, उतारा आरतिया हमरा दूनो बिटियावन के, काहे नहीं उतारा तू, काहे वहरिया मुँहा किया यू अम्मा? अरे नाही कुछ बहिनी, हाँ हाँ उतारी थे आरतिया। भैया का दुई ठो बिटिया होइ गई, भैया का तो जानो भाग्य खुलि गए। अब भैया तोहार और जीव लागी कमाए में, हाँ, अपने लिए नहीं तो अपने बिटियावन के लिए जरूर तू कमाबो और खूब आगे बढ़ जाबो भैया। भैया अपने बिटियावन के पाए के अपने बहिनिया का ना भुलाए जाए, बताए देइत है रक्षाबंधन आवत है। अरे हमार दुलारी बहिनिया, काहे तुहें हम भुलाई जाबे? ऐसा नाई बात है कि अपने हम बिटियन के पाई का तुहें भुलाई जाए, ऐसा कुछ नाई है, कुल ना दिमाग में सोचो। अब कौन गलत कहा थे, तोहरे सबका वका देखे है। अब बाप है नाई, भाई लोग है, उ भौजाई है, अब तोहरे सबके देखे भाले के बाटे। हम तो देख नाई पाई, जनते है, वही नाते कहा थे कि अपने बिटियन के पाई के हम ना भुलाई जाए भैया। ऐसे हमार नतनी लोग तो बड़ी सुन्नर सुन्नर हैं। हाँ, ऐसे बड़ियो रहा तो सुन्नर रहा, तब का बात है, एक्को रुपया दान दहेज नाई लागी। अरे अम्मा, दान दहेज के कौन बात है, जौन हमरे जूड़ी आटी, जौन हमरे खुशी रही, तो हम दियबै करब। अब इहे हमार दूनो बिटिया रहिहैं, दुख सुख में जौन हैं तौन इहे रहिहैं। अब हमें नाई चाहिए औलाद, दुई ठू होइ गइन, बहुत होइ गई। ये काहे ऐसन कहत है दुलहिन? वंशवा नाई बढ़ाइबू अपने परिवारवा के, हाँ? ई तो जानो दूसरे का हुआ ना, दूसरे का जानो धन हुआ, अपन गाय बजाए के चली जइहैं। आ एक ठू औलादवा जरूरी है दुखे सुखे में, लाठी डंडा पकड़ावे में, दुखे सुखे में आपन रही तो कामे आई। आखिर उहे तो तहरन के टिठिया उठाई, कहूँ बिटिया में थोड़ी ना आई है, अच्छी है, हम रही टिठिया उठाई है तू है। आ वही टिठी, जब हम रहबे नहीं करब तब हम का देखब कि हमार के उठाई के नहीं उठाई। अब हमार ये दू ठो बिटिया रही हैं, हम नए जमाने के, पुराने जमाने के नहीं है कि बेटवा के चक्कर में हम 10 ठो लड़का बिटोर ले, तो हमें ई जरूरी नहीं बाटे ना, हमें दू ठो बिटिया है न, हमार काफी बाटे, चाहे लठिया पकड़ाई है, चाहे हमें मार के गिराई दी है, कौनो बात नहीं है। अब हमार ये दू ठो बिटिया रही है, हाँ, अब हमें नहीं चाहिए औलाद। एकदम करेक्ट भाभी सोचे, एकदम करेक्ट। बहुत अच्छा सोच बाटे तोहार, हम तो खुश होइ गए तोहरे सोच से। जे पढ़ा लिखा है ना, यही नियर सोचे था भौजी, जैसे तू सोचत थी। हमहू जब बियाह करब तो दुइया लड़का पैदा करब, चाहे बिटिया चाहे बेटा, चाहे दूनो बिटिया चाहे दूनो बेटवा। हाँ, हम 50 ठो नाई बिटोर पाई, तोहरे ये सोच रखा भौजी हमहू। हाँ, हाँ, तू बहुत जानत हो कुकुरू। चलो दुलहिन, बाहर में ना ठाड़ा रहा, चलो घरा में आओ। हाँ, हाँ, अम्मा चला, हमार बिटिया भुखान हुई है, चली दूध दूध पियाई देई। हाँ, हाँ, भौजी, चलो घरा में, ला एक ठो हमें दियाओ, एक ठो तू खिला, एक ठो हम खिलाई। ए हमार राजा जी, तीज आवत है। बताओ का चाही तू तीज पे, कौन गिफ्ट चाही? गिफ्ट में हमें तोहार साथ चाही, जिंदगी भर के लिए, सात जन्म जन्म के लिए, जब जन्म ले तब तोहार साथ हमार में मिले। उ तो हम हमेशा रहब, तू चिंता ना करो। और कौन गिफ्ट चाही बताओ? कुछ नहीं चाहिए हमें, और कुछ ना, बस तोहार सलामती हम चाहित है, और हमें कुछ नहीं चाहिए। हम तोहरे लिए खूब सुंदर सा हार बनवाए हैं सोनार से कहि के, और ओकरे साथे पूरा सेट बा, कान में की है, बेदिया बाटे, और चूड़ी, सब कुछ है ओमें, पूरा जितना जेवर रहता सब कुछ है। तू तैयार हो जाए पहिर के तीज के दिन, बस हम तुम्हें दुल्हन के रूप में देखा चाहित है। जा, तुम्हें कमवे से छुट्टी नहीं मिलत है तो का कहा तू हमें सजब सपरब देखबो? अरे, तो हमें काम से फुर्सत नहीं मिली तो हम वीडियो कॉल देख लियब। अच्छा? हाँ, और अगर हम कहूँ चला जाब बाई चांस या दुनिया छोड़ के, तो हम तारा बन के टिम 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 तुम्हें आँख मार के देख लियब। जा, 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 बहुत होइगा, हमें बहुत गुस्सा लागत है, ई कुल ना कहा करो, हमें छोड़ के जाए के बात बिल्कुल ना किया करो, बताई देत है। हाँ। अच्छा ना कहा, ना कहा, शांत हो जाओ। अच्छा हमार रानी, ना गुस्सा, हम तुम्हें छोड़ के कब्बो नहीं जाब, कतई नहीं जाब, तू चिंता ना करो, ठीक है? पक्का ना? हाँ पक्का, प्रॉमिस। तोरे सबके कहूँ छोड़ के जा ही नहीं सकी। हमार दुइ ठो बेटिए, हमार मेहरारू, भगवान इतना सुंदर गढ़ के भेजे हैं, कहाँ भला छोड़ के हम जाब? ई सकल सूरत बिना हम रही नहीं पाई बिल्कुल। तोरे सबके बिना हम बिल्कुल नहीं रह पाई, चाहे जहाँ। तू चिंता ना करो, कहूँ नहीं जाब तोरे सबके छोड़ के। हाँ। ए जी, आज कान कहे हमार मना बहुत घबरात बाटे, कुछ अच्छा नहीं लागे। आज हम भूखिए हन, तीज के त्योहार हुए, तो आज तू ना जाओ ऑफिसिया। हमार मना नहीं लागी तोहरे बिना, ना जाओ। आज हम ये चाहित कि तू रुक जाओ, घर ना जाओ। अरे पागल, हम नाहीं जाब ऑफिसिया, तो जानत हो बॉस कितना खड़ूस हइन, निकाल दिया है हमें काम से, तो हमें जाए के पड़ी, बहुत जरूरी है हमार जाना। आज बहुत इंपॉर्टेंट मीटिंग होए वाला है, तो हमें जाए दो। अब तू रोओ गाओ ना, अब हम आ जाई था, ठीक है? बस जैसे संझा होई तैसे हम आ जाए। हाँ। नहीं, ना जाओ आप, बिल्कुल हमें काहे बहुत अजीब ऐसा लागत है, मना घबरात है, ना जाओ। कुछ ना, अच्छा सोचो, अच्छा होई कुल, ठीक है, कुछ ना होई, हमें चिंता ना करो, बस तू लड़कन का ध्यान दियो, और अब हम आई है, बिल्कुल चिंता ना करो, हमरे होते तू बिल्कुल टेंशन लेबे ना करो। और ये आँख से आंसू जौन लप्पा लप्पा गिरत है ना, हमें बिल्कुल पसंद ना आवत है, तोहरे ऊपर सूट ना करत है, इतना खूबसूरत चेहरा भगवान दिया है। अब हम संझा का आई तो सजी संवरी रही जौन हम गिफ्ट दिए हम, ठीक है? ठीक है जी, आपन ध्यान रख्यो। हाँ, हाँ, हम ध्यान रखब। गुलु, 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 गुलु। आ बच्ची, आ बच्ची, आ हमार नतनी, आहा, आहा। अम्मा, केतना देर होइ गा, अबहीं तक ये आई नाई। खात रहे सब सबर के बैठी रहे, संझा का हम आई जाबे। कब से हम अगुआरी थे अम्मा, कब से हम अगुआरी थे। कहाँ रह गई इनकर पापा, कहाँ रह गई? अरे बहिनी, चिंता ना करा, अउते हुआई बेटवा, तनी काम ऐसे लेट सबेर होइ जाता, करे खातिर चिंता नाई करे के चाहिए, अउते हुआई बस है। अम्मा, ऐसन कब्बो हुआ त नाई रहा, लेकिन अरे बहिनी, ऐसन होइ जाला कब कबो, जौन नाई भय रहला तौने त हुआ ला। हाँ माँ, उहे होइ गा, जौन कब्बो नाई भय रहा था, उहे होइ गा। का मतलब है बेटवा, तू और काहे रुआवत है ताई? इहे मतलब है अम्मा। भैया! देवर जी, का होइ गइल है? का होइ गइल? भाभी, अब भैया ये दुनिया में नाई रहि गए। भैया के बहुत भयानक एक्सीडेंट होइ गा भाभी। जिंदगी हमार बर्बाद होइ गया। ई का होइ गया ना? हमरा बिटिया के सथवे सथवे जिंदगी खराब होइ गया रे रमवा। अब हमारा कहाँ जाई? हमें का होइ गया? का होइ गया? हम कैसे रह पाइब इनके बिना? हमार बिटिया कैसे रह पाई है? अरे रमवा हो। ऐसे हमें पता चलत रहन भौआ हुआ था कि आज कुछ अनहोनिया हुआ वाला। हे भगवान, ई काव कई डाले, या तीज माता, ई काव कई डाले, हमार बतिया नाई मानिन, चला गई। हम कहत रहे, "ना जाओ, ना जाओ, हमरे इनके छोड़ के, हमरे बच्चन के छोड़ के चला गई। उठ जाओ, उठ जाओ, ये हमारे बिटिया का पापा, उठ जाओ, उठ जाओ, हमरे कहाँ जावे? ए हमारे बिटिया का पापा, हमरे नहीं जी पाइब, नहीं जी पाइब, उठ जाओ।" भौजी, ना रोआ, ना रोआ भौजी, ना रोआ, नहीं तो बेटवा खराब हो जाई, दुनो बिटियन का के देखी भौजी, ना रोआ। आज हमरे बेटवा का 14 रोज होइ गया दुनिया से गए, रोटी भात कई दिहन। का करी, बेटवा के बहुत मोह लागत है, बहुत मोह लागत है। अब का करबो सुस्मिता, का करबो? जेका जाए के रहा, जौने विधि जेकर मौत लिखल रहते, तेका जाए के परत। कागदा पूरा होइ गया रहा सुस्मिता, का करबो, ना रोआ। अब उहे ओकर बिटिया बाटी, अपन वही के सहारे जिया। दू दू ठो बिटिया अपन निशानी दई के गया है। हाँ, पतुआ कमानो जानो, दू ठो बिटिया निनन के खिलाओ कुदाओ, मनाओ मोहाओ, वही में अपने बेटवन के हेर लियाबू। और काव कह सकित है हम? और जाए दिया, वनहिन के नाता तब हाँ, कुल अच्छा नहीं हुआ, बिटिया नहीं हुआ, कुल अच्छा नहीं हुआ। ई काव कहा थी? हाँ, तब का? जैसे बाप मुँह देखिस अनहन का तैसे मरवा आई गए। अनहरे कहूँ सौभाग्य कहिन, अनहरे पापिन पैदा भइन पापिन। हमरे बेटवा का खाए चबाई लिहिन, खाए चबाई लिहिन। अरे दादा, तब तो ऐसन बिटियन का मुँह देखब पाप है। हाँ, तब का, मुँह देखब तो पाप है या है। बस जल्द भगाए वाली हम दोनों जनी का लइकन है। हाँ, जाए अपन घर से निकरे, हमें घर में उनके लिए जगह नहीं बा। बेटवा मरवा आई गए, तस मन जानम, पतोहियो मरवा आई गए, ओकर दू ठो नतिनी, हमार दू ठो नतिनियो मरवा आई गई। अम्मा, हमरे होते तो चिंता लेके जरूरत नहीं पड़ी। तो हमार बेटवा कहत रहा, अम्मा, वो हमरे होते तो चिंता लेके जरूरत नहीं पड़ी। हम कही था, अम्मा, हम कही था, हमरे होते चिंता लेके जरूरत नहीं पड़ी। तू का भाई गई बो? हम खुदे चली जाई तो घर द्वार छोड़ के अपने बिटियन के लइका, अम्मा। तू टेंशन ना लियो, तू आराम से रहो, हमरे बिटियन के देखो मुँह पाप बाटे ना तो ना देखो हमरे बिटियन के मुँह, अम्मा। हम जाई था लइका अपने बिटियन के, जाई था। वो मरे वाला आई गई। अब हम हो जाई तो कहूँ कूद के अपन जान दे देब अपने बिटियनों के। साथ लेके कूद ही जाब। हम नाई जियब, उनके बिना नाई जियब। हमार दू ठो बिटिया अनाथ होई गई, अपने बाप बिना होई गई। अब हम नाई जी पाइब। ई कुल दिना देखे से पहले भगवान हमें पहले काहे नाई उठाई लियो। मर्द साथ छोड़ के चला गए, परिवार साथ छोड़ दी, सब कहाँ जाई हम दू दू ठो बिटिया लइके। बस अब हमें उहे एक्के चीज देखाता है, सिवाय मौत। जाइत बाटे नदी नाला में कूद के आपन हम जान दई दिया। जाइत है। ए माँ, भौजी का देखे है? आज 14-15 रोज होइगे, मुँह में कवर नाई डाली, नहीं हुआ पानी पी पी जियत ही। कहाँ ही भौजी, दई दई खनवा खाई लेती। फुसला पड़ला खवाई देना, अम्मा बीमार होइ जाइए। कहाँ ही भौजी, देखे है? अरे भैया, हाँ भैया, हम देखे हन, ऐसे तार भौजी गई ही दोनों बिटिया मन के लइके। वो तार अम्मा बोले दी ना कि दोनों जनी पापिन ही, या सहाइन, वा सहाइन, उन्हन के मुँहा देखे पाप बाट, अपने नतिनियन का बोलती हैं, तो वो कहूँ सुन लीन, तो चली गई दोनों बिटियन का अपन उठाए के कहते हैं, जाए थे नदी नारा धई देबे। जैसे वह मर गई, तो सब हमहू मर जाब दोनों बिटियन का लइके। ई का बात है काकी? तो अम्मा तोर रोके नाई? अरे भैया, अरे नाई भैया, तोहर अम्मा कहाँ रोकिन? और मुक्ति पाई गई अपने धिया पतोहिया से, नतनीन से छुट्टी पाई गई, 10-10 लाख रुपया बच गए, बीसन लाख, और नीक होई गए तोहरे अम्मा के लिए। का करे के रोकी है, नाई रोकिन, बेचारी चली गई रोवत गावत चिल्लात। जा अम्मा, बहुत यस महतारी देखेन, लेकिन तोहरे यस महतारी नाई देखेन। आखिर तू तो एक ठो माँ है, तो काहे नहीं दूसरे माँ का फीलिंग समझ पाई? वाह, भौजी कैसे कही, भौजी के ऊपर काव लाग हुई? आए दोनों बिटियन लेके चली गई मरे, तोहरे तनको रोकी नाई तू, आए? मैं आपा खोई, तू तो नाई खोई ना, तू तो होश में है ना अम्मा, कम से कम तू तो रोके कर रहा, ऐसन कुल बात कह के दिल, भाभी का मारी दिल दुखाई दियो। कैसे तू अम्मा कौन करिया लगाए के भगाए सकत हो अपने बेटवा के, मेहरारू के, अपने बेटवा के, दोनों बिटियन का कैसे तू भगाए सकत हो अम्मा, कैसे भगाए सकत हो? दिल पत्थर रख रही का, कटकरिया होई गई तू अम्मा। जाओ, भाभी साथे हम इंसाफ करब, हम इंसाफ करब अम्मा, हम इंसाफ करब। इंसाफ? हाँ भैया, एक चट्टी तोहरे महतारी के बाती में हमहू आइ गए रहे, लेकिन जब भगवानवा कर किस्मतिया बिगाड़े रहा तो बिटिया वे का कह सकत है ना, बिटियावन का कवन गलती है? बेचारी मासूम मासूम है, अभी तो दीन दुनिया में इनका खबर है ना, इनका केहू का जान ली है। ऐसे तोहर महतारी का तो इनके मार बेटवा, इनका मुँह देखी सी तब्बे मरा है, ऐसो कहूँ हुआ था भैया, ये तो गलत कहा था तोहर महतारी हुई दादा, ऐसे कुछ संगत हमरे ऊपर ना पड़े, हम तो यहाँ से जाई था। हमरे भाभी के दुनिया में केउ नहीं रह गया ना, अपने आप का क्या समझाती ना, तो अब हम उनका सहारा बनब। भैया ना रहे के बाद अब हम उनका रक्षा करब। अभी तो भैया रक्षा करती नहीं है, सोचे कि देखो हमरे ना रहे के बाद इन्हें कुल हमरे मेहरारू के धक्का मार के घर से भगा दी हमरे दोनों औलाद का, तो अब वो औलाद हमार औलाद, और उनके मेहरारू हमार मेहरारू, हम उनका रक्षा करब, हम उनका रक्षा करब। अब हम अपने भौजी का हाल में नहीं देख सकी थे। आई था हम भौजी। वादा कइके गए रहे ना, काहे ना आए? अपन वादा निभावे खातिर तीज के दिन तैयार होई जाई। हम तुम्हें सजा बजा देखे चाहित है। आखिर जौन अंत में कहे तौने भय। आखिर टिमटिमाए का तारा बन के हमें देखे तू, हमरे तीज पे आयो नाई। चला गयो हमें छोड़ के, हमें दोनों बेटियन के छोड़ के चला गयो। तो तू चिंता ना करो, जहाँ तू तहाँ हम, मऊ आए तो पीछे पीछे तोरे। हाँ। जैसे राजा हरिश्चंद्र के मेहरारू आई गए रही यमराज के पीछे पीछे, तो हम यमराज के पीछे तो नहीं जा सकित है ना, लेकिन हम मर के तोहरे लगे जरूर आ सकित है। आई तो हम आज ही आई थे। वैसे भी ये दुनिया में तोहरे अलावा हमार केहू रहा नाई। तोहरे नाते जियत रहन, अब तोहरे ही नाते मरब। आई थे हम, आई थे जी हमारे अगुआ, हम आई थे। रुक जा भौजी। देवर जी आप? हाँ भौजी, के कहा था दुनिया में तोहार केहू नाई है? हम हई। भैया नाई रह गए तकरे मतलब और ई नाई है कि और घर में केहू नाई है। हम हई भौजी तोहरे साथे और जिंदगी भर रहब। नाई भैया, कौनो मतलब नाई बाटे हमारे जिए ना जिए का। हमें जाए दे, छोड़ा हमार हथवा, जाए दे हमें भैया, जाए दियो। नाई भौजी, भैया ई जिम्मेदारी मारते मारते हमें दई के गए कि हमरे बिटियन के ध्यान रखियो, हमरे मेहरारू के ध्यान रखियो। बस हम उनके इशारा नहीं समझ पावत रहे, लेकिन आज हमें समझ में आ गया है। भौजी हो, आज से देवर भौजाई के रिश्ता खत्म। चलो अच्छा है, मरते मरते तू अपन रिश्ता खत्म कर दियो, बस ये सुनने के बाकी रह गए रहा। जाए तो भैया हम गुड बाय, जाए तो हम तोहरे भैया के लगे, जाए तो सबके ख्याल रखियो। सबके तो हम रखबे करब, लेकिन हम साथ में तोहरो रखा चाहिए, तो वो जिंदगी भर के लिए। ई का मतलब है भैया, तू तो रिश्ता में खत्म कर दिया हमसे। तोहर अम्मा वैसन बोलती। अब के बाटे, के बाटे अब हमारे घर में, के बाटे दुनिया में, हमार केहू नहीं है। ए भौजी, भौजाई और दियावर के रिश्ता तो हम खत्म कर दिया हन, लेकिन हम तोहसे मेहरारू के रिश्ता जोड़े चाहित है। भौजी, हम तोहर हाथ थामे जाइत है वो जिंदगी भर के लिए। का आप इस सफर में हमारे साथ देबो भौजी? देबो हमारे साथ? हम तोहे सबसे अच्छी जिंदगी दे जाइत है, अपने भैया के निशानी का हम अच्छा भविष्य दे जाइत है, उनके दोनों जनी के हम ऊपर के बाप के साया दे जाइत है। का आपका मर्जी है, हमारे साथ देबू? भैया, हमरे नाते अपन जिंदगी ना बर्बाद करो, तोहर अलग भविष्य है। पर हमार भविष्य तो तोहरे सब है, तोहरे सबके बिना हमार कौनो भविष्य नहीं है। भैया, ई जिम्मेदारी हमें दई के गए हैं, तो हम ई जिम्मेदारी निभावे दे भौजी, हमें निभावे दो, बस तू हमार साथ दियो। भौजी, हम आज का आज तोहरे मांग में सेनुर भर दियन, आज से तू हमार धर्म पत्नी। मजाल हुआ केहू घर से बाहर निकाल दिया हमरे बच्चन के, हमरे बीवी के, तब हम जानी। भैया, आप टेंशन ना लो, जहाँ रहो तहाँ अच्छे से खुश रहो। हाँ से तोहर मेहरारू, तोहर बच्चे हमार जिम्मेदारी है, ई जिम्मेदारी हम जीव जान से निभाई भैया, बस हमरे ऊपर विश्वास रखो। अम्मा हो, लेकिन हम ई गलती कर चुका हन, अब ई गलती हम जिंदगी भर सुधारब। ये गलती हमार सब जिंदगी बन गई है। हमरे होते तोहरे आँख में एक आंसू नाई हम आवे दियब। अब खुश हो, अगर तू हमें अपन आदमी माने लागी होबो, तो खुश होइके हमें जरूर दिखाइबो।